हो जब नौकरी ना मिला जवानी मा तो कूद परेन परधानी मा। एक बात बतउतेउ झिनकू के बप्पा। ओहो, जैसे रामायण वेब सीरीजिया मा होमिया हुअते मरछछवे फाट परत है, वैसे ही आए। का हुए बताओ? हम जवन पूछब तुहसे वकर हाँ या ना में जवाब दिए क है। हाँ, हाँ, पूछो। ई बताओ तू अबहिउ पुरबहा से बतुआत हौ कि नाई? हाँ। अरे ना, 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 अरे कवन मेर पूछ लिए थिउ तू? हम जानत रहेन कुकुरे का पूँछ कबो सीधा नाई होइ सकत है। होइ जाई, पाइप मा डाल दियो, निकारे के बाद फिर टेढ़ होइ जाई। तो वहाँ से तुहका कवन तकलीफ है? अब हमार मुँह ना खोलवावो नाई, अब्बे हम सात पुस्त नेउतब। शुरू करब सुंदर कांड तो खतम हुए ना आई। कुछु जरत है, लागत है दाल वाल चढ़ाए हू का? जाई देखी, हमहू भुलाई जाइत है बाते बात में। कुछु नाई जरत है, तुहे वाल का तो हम मिनटों में बेवकूफ बनाई दी। बनवारी आज तक बेवकूफ बनौते चला आए हैं लोगन का, बने नाई हैं। आज तक हम्मे बेवकूफ खाली एक्के मनई बनाई पावा है, उ तोहरे बाप, जे गाय बताई के मरकहिया भैंस थम्हाई दिहिन हम्मे। एक दिन तो गुस्सा लाग फोनवे मिलाई दिहन उनका। हम कहेन ससुर जी, कहे लागे बोलो दमाद जी। हम कहेन काव थम्हाई दिहो हम्मे, जीना दुश्वार है, हँसो तो कहत ही बहुत हँसी आवत है। और शांत बैठा रहो तो कही केकरे बारे में सोचत हो। एक दिन हिचकी आवत रहा तब कहत ही हम यहीं बैठी हन तब किए मरा जात है तोहरे याद में। तब कहत है ये दमाद जी, तोहरे पास तो वही ही, हमरे पास तो वह के अम्मा ही। और तू तो नए जमाने के हो, कौनो मेर कन्विंस कइ लइ जात हो। हमार का हाल हुअत होई, अब सोच लियो। हम कहेन बात तो सही है। अरे बनवारी भैया, का करत हौ? ई बताओ, तुअर आँख हुए कि बटन? आँख हुए यार, यह मेर काहे कहत हौ? तब तोका देखाई नहीं परत है, झाड़ू लगाइत है हम। अरे बनवारी भैया, मूड़े पर परधानी है और तू झाड़ू लगावत हौ। कहाँ तोरे मूड़े पर परधानी है? कुछु तो नाई है रे। अरे यार, अप्रैल मई मा चुनाव है, तू झाड़ू लगावत हौ। चलो कहूँ वोट सेट करा जाए। हे भैया, पहली बार जब गाँव से हम गएन रहा बम्बई, नवा नवा रुपया कमात रहेन, उड़ावत रहेन, तो उन्हने गाँव वाले कुछ मिला मिल के हम्मे यह मेरवा चना के झाड़ पे चढ़ायो कि का बताई। कहे लागेउ, लड़ो भैया परधानी, बम्बई और दिल्ली मा कुछ नाई रखा है। यक्के परधानी मा बोलेरो, थार और स्कॉर्पियो खड़ी होइ जाई मोहारे पा। हमहू सोचेन कि यह शहर के भीड़ भाड़ से गाँव बढ़िया रही। तीन चार मिला तो हम्मे रोज 1000-1200 वोट से जितावें। दुई मिला तो यहाँ तक कहिन कि भैया हो, मोहरिया पहिलवे बनवाई लियो। हम कहेन मोहर बने में केतना टाइम लागत है, तो कहे छोड़ो, मोहर पहिलवे बनवाई लियो, जीत पक्की है। अब हम जौनी ओर गाँव में निकरी तौनी ओर लोगे जयराम, सलाम, दुआ, हाल चाल पूछो न ये भैया। हम्मे लागा कि अब तो होइ गएन हम प्रधान। प्रधानी के चुनाव आए, फूँक दिहन रहा हुई 10 लाख रुपया। लास्ट में जब पर्चा भरे के भई तो सीट महिला हुई गए। अब हम और दुविधा में, गाँव वाले कहिन कौनो दिक्कत नाई है, भौजाई के लड़े तो वोट औरो मिली। और हम्मे दूसर कुछ मारे ढारत रहा। हम अपने मन मा कही कि रोज ये झगड़ा करत ही, कहूँ उठाई लिही झोरा, निकल दिही नैहरे, तो हम लोग बिना प्रधान के हुई जावा जाई। बनवारी भैया, हार के कौनो गम नाई है, बहुत बढ़िया लड़ी रही भौजाई। हाँ तब का, खाली मारिन भर नाई रहा हम्मे। अरे तुहसे लड़े क हम नाई कहित है, चुनाव बहुत बढ़िया लड़ी रही। अरे तो लड़ाई मा तो वे उस्तादे ही, 15 साल से जब से शादी हुआ है लड़ते तो ही। आई पिछली बार वाला जाए दियो बनवारी भैया, एक दाईं तो मनई सुअर हुअत है। तैं सुअर, तुअर खानदान सुअर। अरे हमरे कहे के मतलब फेमस, अब की फेमस हो तू, अब की जीत जाबो। कौनो फायदा नाई है बे, मोटकी कहत ही चाहे तू होइ जाओ प्रधान और चाहे होइ जाओ जिला पंचायत और चाहे विधायक, चलती चली हमरई, करबो तू कहा हमरई। हमहू सोचन सहिए कहत ही। हुए चाहे जवन बनवारी भैया ना, तब किन जीत जातेउ तू, खर्चा कम किहौ रहा। जेतना 5 साल में बजट आवत है प्रधानी मा, वकर दुगुना तो खर्चा किहे रहेन हम। अउ कहत हौ कम खर्चा किहे रहेउ। एक काम कर, चल तोका 2 बीघा लिख दिया अपन तोरे नाव, तब तैं मनबे कि हाँ खर्चा किहे रहे बनवारी। अरे हम का जानी, हम्मै तो कबो कटिंग चइयै न पियायो। हाँ तब का, फुल्लै पियत रहे तैं, किरिया खाए लायक तो हइये है तैं। कटिंग चाय कबो नाई पिए तैं, हमेशा फुल चाय। अउ बीड़ी पियत रहे तैं हमेशा, उहो दूसरे से मांग मांग। लेकिन हमरे साथे जब तैं निकरत रहे गाँव मा तो गोल्ड फ्लेक पियत रहे। एतना बढ़िया कमात खात रहेन, बताव, लई डूबे सब गाँव वाले। अब यह हम दिन गिनित है, कब होई चुनाव, कब होब प्रधान। तू भौजी से जीती नाई पावत हो, चुनाव काव जीत पइबो? लड़ायो तो भौजिन का लड़ायो। अब की हम उनका लड़इबे नाई करबे, तोन्हन सारे नारा लगावत रहो, मोहर मारो तान के भौजी के निशान पे। तोन्हन सारे हितौ बना रहबो अउ दुश्मनियो अदा कइ लेबो। अपने घत समझत हौ। झड़ुइया लगाई के बर्तनवा धोइबो कि हम धोई दी? अब देखो, हम तो समझी नाई पाइत है कि बर्तनवा धोवे कहत ही कि हम्मै। सही कहत है यार सुखवा, बाहरे चाहे जेतना भौकाल बनाई लियो, लेकिन घरे तो भौकाल घरवालिन के रहत है। केतनो बड़े ज्ञाता हुओ, लेकिन मिनटौ मा धोई, कही कौनो करम के नाई है अब तू। सही कहो बनवारी भैया। तोका बड़ा मजा आवत है। हो राम खेलावन हियाँ, झगड़ा हुअत रहा दूनो परानी मा, हम समझायन। हम कहेन देखो, शरीर के घाव भर सकत है, लेकिन शब्द के नाई। खूब लगायन बझायन, तब जाए के मारपीट भय। तैं ससुर हइये है अइबहा चुंगलहा। बनवारी भैया, कहूँ झगड़ा हुए ना तो खड़ा होई के देखे के नाई चाही। हाँ तब का, समझाई दियो ताकि झगड़ा शांत होई जाए। बे मर्दे, खड़ा होई के नाई देखे के चाही, बैठ जाए के चाही ताकि पाछे वालेन का देखाए। सुखे जीव मेरा आजित हो गया है, निकल लियो नहीं मारेंगे यही झड़ुइये से। निकल ली भैया, नहीं सनक जइहें बनवारी भैया तो सही मजड़ दीहैं।